हम केजरीवाल के कसम खाए कही थे फूल कुमारी, आज के बाद दारू का हाथ नाहीं लगाई। या जान लो 75 वाला मिला नाहीं, यही 150 वाला लइके आयन है, आज पी लिया दियो। हम पूरा कट्टर ईमानदार बनकर तुहें देखाई। आज पी लिया दियो, मान लियो, अपने लड़कन बच्चन के कसम खाए कही थे, आज से दारू का हाथ नाहीं लगाई, चाहे जवन होइ जाए। जो हमरे लड़कन बच्चन के नाव लिहो ना, तो यह बोतलवा मुँह में खोस के मर जाबो अब बैला लाए के तू। इज्जत से ई बोतल धइ दियो भुइँ मा, अब घरे चलो, नाहीं ठीक न खाई का बताई देत है। जब केजरीवाल के कसम खाए हन, तब काहे नाहीं छोड़े के तैयार है तू? पी लिया दो आज भाई। केजरीवाल नासकटऊ तो नाम न लिहो, इतना नीक होते तो जेल में बैठा रहते वे दहिजरा क पुतऊ। तू इज्जत से बोतल धइन दिहा, धरत हो कि नाहीं धरत हो लागे? क्या तेरे मेहरारू के जय करो, कौनो बात सुने तैयार नहीं है। अबहीं तक मैं शेर नहीं था, चीता था, जब 75 वाला पीता था। आज 150 वाला लइके आया हूँ तो कहानी बताने चली है। चुपचाप निकल ले यहाँ से, हमको दारू पीने दे बस। खेत बारी, घर दुआर, पशु प्राणी कुल तो पी गए नासकटऊ तू, और कुछ बचा है पिए खातिर? अब हम ही बची बाटन, हमार मांस खा ले, तोहरे जीव का संतोष हो जाए। लड़कन के देही में कपड़ा नाहीं है सुधे, हमरे चप्पल नाहीं है, 3 महीना से चिल्लाइत है, एन्हे हरमियाऊ का दारू के लागे। बोतल धइ दे ना, आज भूल जात कि तू हमार पति हो, इतना मारत तो है ना कि तोहरे देही पे को खलरा बची नाहीं, का जाने रहो। अच्छा रुक जाओ, पी लिया जो पहले, पी लिया, ओकरे बाद तू मारो पीटो, जौन मन कहा तवन करो, लेकिन भाई होश में रहते हुए हाथ ना उठाओ, का बताए दे बात तो है। अब ई लड़कन बच्चन के कपड़ा लत्ता, तोहार जूता चप्पल, ई सब हमरे खोपड़ी पे ना लादो। यहाँ इतनी मुश्किल से तब 150 रुपया इकट्ठा हुआ था दारू पिए खातिर, अब वहू महिया धइ के तू बिना मतलब का पैंच के रहत हो। हे झिनकू क बाप, सारी दुनिया तुमसे कह के हार के तू दारू छोड़े नाहीं। अब हम ही कुछ न कुछ करे परी, बोतल नीचे धइ दियो, नाहीं मार डारब तुहें का बताई देत है। मैं रांड जोताही रहब मंजूर है, लेकिन ई नाहीं मंजूर है। धरत हो कि नाहीं? बोतल नीचे धरो जल्दी, धरो जल्दी। या साहब फूल कुमारी की पूरा दिन मेहनत के बाद 150 रुपया पान है, तब बोतल लेके आए हैं। या का तो नाहीं छोड़ब, तोहर जौन मन कहे तवन कइ लियो। नाहीं छोड़बो तो आज तोहार इज्जत, आबरू, मान, मर्यादा यक्को बचा के राखब ना, एका पहिले बताई देत है। आज के बाद जो दारू के हाथ लगा दो तो तोहार दोनों हाथ काट के चाहे हमें कमाए खवावे पड़े तुम्हें। बोला छोड़बो कि नाहीं छोड़बो तू? बोला ही लागे छोड़बो कि नाहीं छोड़बो? ए मझिला भौजी, हाथ वाथ नाहीं असर करी इनके, बहुत मोट चमड़ी है यार। जस है कौनो हरबा हथियार लइ लियो तब सवार हुओ भाई। हाँ हो मझिला, चिरौंजी लाल बिल्कुल सही कहत बाटे, बड़े बेशरम जीव हैं बेहया। कौनो बढ़िया हरबा हथियार लइ लियो, वसे इन्हें छिनगाओ खूब नीक कर। तब इनके मन मानी, बिना बोध होइ गए इनके मन नाहीं मानी। का यार, तोरे सब मरवा डरबे हो हमें का, हैं? जमराज जस पहुँच गया हो दुनो जने, बचावे के जगह ही उन्हें हरबा हथियार थमावत बाटो। ये का जान लो, मार नाहीं डरिहैं, जियरा बची हमार यहाँ से। अब जब यहाँ से छूट के पाए ना, तो इतना गारी गरिया जब तुहें दुनो जने कहिया कि जिंदगी में सुने न होबे, का बताई देत है। मझिला भौजी, मुँहब काहे नाहीं मारत हो तू? मुँहब मारो धई के सारे के, करे बोलत बहुत है। अब ज्यादे उटपटांग बोले के शुरू कर दिया है। मुँहा पर वही धप से दियो एक ठो, बस वही लागे कर सारे के दतवा वठवा कुल चबद जाए के महिया, बोला बंद कर दे। वकरे बाद तब काढ़ो तबियत से। और एक काम जरूर किहो, यहाँ से मारे कूचे के बाद लेके जाओ, मोहरे खूंटा गाड़ के इन्हें बांध दियो वहीं महिया रसरा पगहा लेके। बांधा रहे सारे कुछ रुआ, तब ये दुरुस्त होइहैं। बहुत ज्यादा हो गया इनके साथे शराफत, अब कौनो शराफत दिखावे के जरूरत नहीं है। काका, तू चिंता न करो, अबहीं तक इनका इज्जत जोगावत रहन, अब नाहीं जोगाई बिल्कुल।